हो पुनई भाई, का हाल चाल बा? हाल चाल सब ठीकै बा भइया। अच्छा, त और काव करता हा? अब भइया, यही दुपहरिया में काव करब, इहे बैठा हई। ए भाई पुनई, जवइया रहन अपने मामा खिया, अपन इहे गड़िया दइ दिया था 1 घंटा की ताईं। देखा झिनकू भइया, दोस्ती अपनी जगह और लियन दियन अपनी जगह। अपने बियाहे हम नए नोखे गाड़ी पाए हई भइया, हम खुदे नाई चलाइत तो काव तुहका दइ दी? अरे भइया, बस 1 घंटा काम रहा, दइ दिया था, अबे लौट आउब तुरंते। देखा झिनकू भइया, चाहे तू पूरा दिना लगाइ दिया और चाहे 1 घंटा में लौटि आवा, लेकिन हम आपन गाड़ी ना दइ पाउब। अब काव किहा अपने बियाहवा वाली गड़िया, तू नाई पाए रहा बियाहवा मा? कहाँ भाई, हम तो गाड़ी वाड़ी नाई पायन है। ओ झिनकू, हमहिन मिला रहन तुहे झूठ बोले के ताईं? देखत हा हमरे घर न दुआर, इहे मड़ई बा टूटही फूटही, तब्बो हमका गाड़ी मिली बाय। अब तोहरे तो दुई तल्ला घरौ बना बाय, तबौ नाई तू गाड़ी पाया। अरे भाई, नाई पाए हई तब त आई तुहसे मांगे, न का हमरे सौकी लागी रही तुहसे मांगित। देखा झिनकू भइया, ई हमरे बियाहे क गाड़ी हुए, हम केहू के दियब उअब ना। सीधी सी बात बा, चाहे तू खुश रहा चाहे नाराज रहा। अरे पुनई भाई, दइ दिया ते आधा घंटा के ताईं, तोहार गड़िया तिनचिन देर में खियाई ना जाई? खियाई जाए चाहे ना खियाई जाए भइया, हम आपन गाड़ी ना दइ पाउब, सीधी सी बात बा। इतनी गाड़ी चलावे के सौकी रहित, काहे ना मांगे बियाहवा मा अपने? अरे भाई, जब दियबे नाई किहिन तब का मांगी? अरे तो मांगे होते तब्बे तो दियतिन, जब मांगबे नाई किहे त का पउबा? हम तो कहि दे रहे अपने बुढ़ऊ से कि हम गाड़ी लियब, तो हमार बुढ़ऊ हमका गाड़ी दइ दिहिन। माने तू दियबा ना गड़िया? अरे भइया, उहे बतिया एक दाईं कही कि 50 दाईं कही, हम गाड़ी के व्यवहार ना रखित केहू से, हम गाड़ी आपन ना दियब केहू का। अपने घर के मनई क ना गाड़ी दी तो तुहे का दइ दियब? ठीक बा, ना दियबा त ना दिया, जात हई चला जाब, लेकिन देखी तोहार कौनो गर्जी नाई लागत। हाँ हाँ, जब गर्जी लागे तब देखा जाए। बतावा भइया, गाड़ी पाए हई अपनी ताईं, चली गउँवा भर के मनई का हम बइना बाँटी, तूर फूर के सब जने धइ दिए और बनवाई तब के हम। बनत है मार बड़कवा, बियहबवा गाड़िये नाई मिली। बात तो सही कहत बा पुनैया। देखत हा भइया, आजकल तो सारा सारा मनई के गाड़ी मिल जाती बा। यही पुनैया के देख लिया, सोझे रहे के ठेकान नाई ना, तबौ ई गाड़ी पाए बाय। और हमार तो दुई महलिया घर बना बा, खेती बारी एतनी बा, बाग बगीचा बा, तब्बो हमें नाई गाड़ी मिली। पुनैया के बाती में दम बाय। चलत हई आज अपने माई से कहब, फोन कराउब अपने बुढ़ऊ के लगे, गाड़ी लइके हम मानब। मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना मनवा ना लागई राजा। सासु बिना लागई, ससुर बिना लागई, सासु बिना लागई, ससुर बिना लागई। देवरे बिना मनवा ना लागई राजा, देवरे बिना मनवा ना लागई राजा। मोबाइल बिना मनवा ना लागई राजा। जेठ बिना लागई, जेठानी बिना लागई, जेठ बिना लागई, जेठानी बिना लागई। बलमा बिना मनवा ना लागई राजा, बलमा बिना मनवा ना लागई राजा। माई, ए माई। का बा झिनकू बेटवा? अरे माई, ई बताओ, पुनैया के ना घर बा ना दुआर बाटे, तब्बो उ अपने बियाहे में गाड़ी पाए बा। अब अपने दुई तल्ला बना बा, तब्बो हमार बुढ़ऊ हमका गाड़ी नाई दिहिन। गा रहेन पुनैया से गाड़ी मांगे, सार कहत बा कि काहे नाई तू अपने बियाहे में मांग लिहा। ई बताओ माई, इतना बड़ा घर दुआर बा हमार, काहे नाई हमका गाड़ी दिहिन हमार बुढ़ऊ? अरे काव कही भइया, हमहू ना बियाहवा करइया रहन, लेकिन तोहार मनही बुआ जवनिया है, मनही बझाए दिहिन लइ जाए के। और तो एक जगह ही देखे रहन है, बढ़िया गाड़ी दियत रहा, सीकड़ दियत रहा, अंगूठी दियत रहा, फ्रिज, कूलर, एसी, सब आइटम दियत रहा। लेकिन तोहार बुआ मनही जवनिया है ना, मनही कही यही कइ लिया बियाहवा, लड़किया बहुत सही बा। हाँ, बतावा, वो बिटियावा लइके चाटे केहू। बताओ भइया, एकलौता बेटवा तय है हमरे, और हमरे इतनी खेती बारी, इतना बड़ा घर दुआर, तबो ना हमें कौनो दान दहेज मिला। तोहरे बाप जवन है, ये नहीं एकताई के कई दिन तोहरे बुआ के कहे माई के, नहीं हम उनके खिया बियाह ना करी तोहार। माई, बियाह होई ग हुए चाहे ना होई ग हुए, हम गाड़ी लेहे बिना मानब ना। जबले गाड़ी लाइ के देइहैं ना, तबले इनके बिटिया के हम राखब ना। कहाँ गई? बुलाओ ता। हाँ बेटवा, बला यही लागे दुल्हनिया का। अब कहि दे अपने बाप के लगे फोन करे और गाड़ी यही लागे देवावे, और नहीं तो उठावे अपन सड़खा मड़खा और निकल लिए कल्ले में। सही कहे माई, जब तक इनका बाप गाड़ी दे न दइहैं, तब तक इनका अपने घर में हम रहे न दियब। कहाँ हई माई, कहाँ हई? भाई घर मोलर के सोवती होइहैं, और का करत हिन? कौनो चीज के सहूर बा, न लूर बा। झूठे लइ जाए के हमका फंसाए दिहिन सब जने। मलकिन, ए मलकिन, तनी बहरे आवा त। आवइ दे माई, आज इनके बाप के लगे फोन कराई थी कि तौ गाड़ी देइहैं कि तौ अपन बिटिया लइ जइहैं। बाहर ना खड़ी हुआ, यहाँ आवा त बताई। का भय अम्मा, काहे क इतना गुस्सान है? गुस्सा वाली बतिया बा त गुस्साई ना। का होइ गए अम्मा, हम कौन गलती कइ दिहन? गलती तू नाय, तोहार बाप किहे है। बतावा, सारा सारा मनई जवन है हमरे गाँव के, जेकरे रहे ठेकान नाई ना, खाए के ठेकान नाई ना, तेका बियाहे में गाड़ी मिलत बिया। तो हमरे दुई तल्ला का घर, हमारे बेटवा एकलौता, 10 बीघा खियत, बगिया बीरा अलग से, तब हमार बेटवा ना गाड़ी पावे। ए बे अम्मा, बाबू त हमार पहिलवे कहि दीन ही कि जेतना हमरे जुअर बा ओतने हम दे पाउब। और जौन जौन उनके आटा जुरा तवन तवन देहे हैं, गाड़ी का नाय पैसा जुहान त नाय दिहिन। तोहरे सब त बियाह पहिले नाय कहे रहे हा कि गाड़ी चाही, नाय कहूँ न कहूँ कर्जा उधार लइके देबे करते। हाँ, त बियाहे में नाय दिहिन त कहि दिया अब दिए। जबले तोहार बाप तुहका गाड़ी ना देइहैं, तबले तुहका हम एह घर में रहइ ना देब। अरे अम्मा, ई काव कहती है? कहाँ हम जाब? नैहरा चली जा, और चाहे जहन्नुम में चली जा। कहि दिया अपने बाप से, लाए के गाड़ी दिए, नहीं तो हम रखब ना तुहका। देखत है मम्मी काव कहत है? सही तो कहती हैं हमार माई, काव गलत कहती हैं? फोन कइ के कहि दिया अपने बाप से कि बिहाने हमका गाड़ी लाए के दिए, और नाहीं तुहका लइके जाए। अरे ऐसा ना कहा, एक साल होइगा हमार बियाह भए, तोहरे सब कुछ नाय कहा, अब आज तू सब जने गाड़ी मांगत है। हाँ, तो अबहिन हमरे ज्ञान नाय रहा, ये गाँव देश का मनई ना कहे होते तो हम जानियो ना पाई थी। बतावा ले, गजब तोहार बाप सेतिन मा बियाह कइ के निपटाइ लिहिन। अरे बड़ा चालाक है तोहार बाप, गजब सेतिन मा बिटिया बियाह लिहिन। कुछ लिए दिए के नाय रहा, तो जैसे अपनो भिखमंगा है वैसे कौनो भिखमंगा खिया बियाह करे होते। का करे चार महलिया देख के चला आए अमीरे घरे बियाह करे अपने बिटिया के। अरे अम्मा, बियाहवा पहिलवा इहे बतिया बताए देहे होतू, तो हमार बाबू बियाहवे न करते तोहरे घरा, कहूँ गरीबे घरे कइ देहे होते। अरे का हम जानी तोहार बाप इतना दलिद्दर है, हाँ? कि समय अनुसार कुछ देबे न करिहैं। अच्छा बतावा हो बहिनी, तू ही सब जनी बतावा, आज काल ही मा कि कौने लड़िका के बियाह होत बा अउ गाड़ी नाय पावत बा? हमारी जान जेतना लड़िका के बियाह होत है सब गाड़ी पावत है, ऑल टोटल सब। एक ठो चलन चली गई बाटे, बिना गाड़ी का आजकल केहू बियाहे नाय करत बा। बहिनी अमीर हुए चाहे गरीब हुए, चाहे खाए का आटत हुए चाहे ना आटत हुए, लेकिन लड़िका गाड़ी जरूर पावत है। हाँ, और चाहे केतनो बहिनी गरीब रहे, गाड़ी जरूर दियत है बिटिया का। दियत है कि नाय दियत है बहिनी? तू ही सब जनी बतावा। अरे माई, सब पावत हैं। अपने गाँव जितने लौंडा के शादी भय, सबका गाड़ी मिली बा। हो पुनैया के देख, पुनैया के, ओकरे घरे मड़ई बा, मड़ई के अलावा एक्कौ ईंटा घर नाय ना कि एक्कौ ईंटा कहूँ धरा हुए। और खाए तो ओकरे अटबई नाय करत, दिन भर कमाए तब संझा क कहूँ खाए के आटत है, तवन उ गाड़ी पाए बा। अब सोच लिया बहिनी, जेकरे घरे खाए के नाय आटत बा, उहउ गाड़ी पावत बा। अरे त बहिनी, दुई तल्ला घर एतना बड़ा, जगह जमीन सब चीज हजो हज बा, तबो ना इनके बाप गाड़ी दिहिन। हम तो सोचत रहन समय अनुसार जैसे सबके बेटवा गाड़ी घोड़ा पावत है वैसे हमरउ पाए, यही मारा हम ना मुँह ना खोलन है। हम कहन सबका सब दियते बाटे, एनहू देइहैं, लेकिन हो देखा इनके बाप तो हमका उल्लू बनाए ले गए। सेतिन में बिटिया के बियाह कइ दिहिन जबरे घरे, और आराम से छुट्टी पाई गए। कान खोल के सुन लिया, अपने बाप से कहि दिहू, गाड़ी हमका दइ दिया एक हफ्ता के अंदर, और नाही तुमका लइके जाए। ठीक कहा हमार बेटवा, अब गाड़िया ही नाय, काहे गाड़िए? ना टीवी देहे हैं, ना फ्रिज देहे हैं, ना अलमारी देहे हैं, वह एक ठो बेड देहे रहे टूटहा टूटहा। आजकल केहू सिंगल बेड दियत है? सबके बियाह हम देखी थी डबल बेड मिलत बा, कहि दिहू डबल बेड बनवाए के दिए। ए अम्मा, अब हमार बियाह होइगा, एक साल के बाद तू सब जने इतनी इतनी फरमाइश करत हा, कहाँ से हमार बाबू लाई के दइहें इतना सामान? अरे हाँ, एक चीज तो भुलाइन गयन, सोनवा के सिकड़िया के दे, कहि दिहू सोने के सिकड़ी गढ़ाए के दइहें। अरे अम्मा, ऐसा ना करा, कहाँ से हमार बाबू इतना सामान लाए के दइहें तुमका? अबहीं हमरे बियाहन का कर्जा बेचारू भरात है। हमार माई हरदम बीमारिन चलत है, दादा हमार बेचारू कमात कमात आधा बुढ़ाई गए, भाई हमार अबहीं छोटइ बा, अबहीं नीक के कमाई नाई पावत। केकरे बल पे हम मांगी अम्मा कि हमें इतना सामान दिए हमार बाबू? ना देइहें तो निकल जा हियां से, हमरे घरे तोहार जरूरत ही नाई ना। हाँ, कि तब कहि दिया तोहार बाप इतना सामान लाए के दिए, जितना जितना हमार माई बताइस, और कि तब तुमका लइके जाए। फैसला तोहरे हाथे में बा, बिहान तक इंतजार करब, ओकरे बाद फिर तोहार झोला झंखाड़ी बहाई दियब दुआरी। हाँ, जहाँ मन कहे तहाँ जायो। भगवान, ई कवन मुसीबत आइ गए हमरे ऊपर। अब हम कैसे अपने बाबू से कही कि इतना इतना सामान हमार बूढ़ा मांगत हैं? कहियो दियब तो कहाँ से मैं जुहाई के हमका देइहैं? एक ठो साइकिल खरीदे के जोरइ नाई नवन के बेचारू के, कहती हैं बुलेट गाड़ी खरीद के दिए। कहाँ से हमार दादा देइहैं? लावा एक दाईं फोनवा लगाई अपने भैया के लगा। हेलो। हाँ दीदी, भले है? का भले है भैया, अबले तो भले रहन, लेकिन अब हमरे जीव के बड़ी गति होती बा। काहे दीदी, काव भा? जीजा कुछ कहिन कि तोहर बूढ़ा कुछ कहिन? ए भैया, बूढ़ा कहती हैं कि अपने बाप से कह दिया, हमका बुलेट गाड़ी दिए, सोने के सीकड़ दिए, टीवी, फ्रिज, अलमारी, अगड़म बाईस एका कुली दिए। अच्छा। हाँ भैया, कहत रही बूढ़ा, कह दिया लाइ के इतना सामान दिए, नहीं तो तुमका घर से निखार दियब। अच्छा, यस कह दीहिन? हाँ भैया, ऐसन कहत रहीन बूढ़ा, कहत रहीन, कह दिया सामान लाइ दिए, नहीं तुमका घर में रहइ ना दियब, जहाँ मन कहे तहाँ जाइयो। अच्छा दीदी, तै रुआऊ ना, हम अब दादा से बताई थी ई बात। ई बताओ, जीजा ना कुछ बोले? अरे भैया, वनहु वनही कोरिया है, वे तो और आगी लगौना है। वे कहत है कि कह दिया अपने बाप से गाड़ी दिए, नहीं तुहे रखबई न करब। अच्छा, जीजा वैसे कह दीहिन? हाँ भैया, वनहु अपने माई से मिलाया है। ठीक बा दीदी, तै चिंता ना कर, हम जात है यही लागे दादा से बताउब। हाँ ठीक बा भैया, धरत हई फोन, जा दादा से कह दिहा। बतावा, एक साल ही नकचात बा हमरे बियाहे का, अबले इनके सबके नाय ध्यान भवा हा कि दहेज नाय पाए है। एक साल हमका राखिन, अब कहत है तुमका छोड़ दियब। अब आपे सब बतावा भैया बहिनी लोग, गरीबन के बिटिया के कौनो इज्जत ही नाई ना, जब जेकर मन कहे बेइज्जत कई के निखारी दिए। इंसाफ करा बहिनी दीदी लोग, हमरे साथे इंसाफ करा। हमार दादा बहुत गरीब है, कहाँ से देइहैं इतना सामान लाई के? सबका माई दादा इहे सोचत हिन बहिनी कि बिटिया अपने से बड़े घर में जाए, सुख से रहे, सुकून से रहे। लेकिन पहिले अगर इनके सब ऐसे कह दे होते, इतना सामान मांग ले होते, तो खुदे हमार बाप इनके घरे बियाह न करते। हमार बाबू ना जानत रहे कि ये सब इतना लालची हैं। भैया से तो कह दे है, अब बाबू से बतौबे करी है। अब तो भगवान एक सहारा बाय, वो नहीं भगवान है हमार बेड़ा पार करे। अरे का भा हो बड़की जीजी, कैसे जोरे जोरे बोलती रही हो? पतोहिया झगड़ा करती रही का? अरे भग तू दखिनहा बहिनी, पतोहिया के मुँह बा हमसे झगड़ा कराई लायक? हम खुदे वसे झगड़ा करती रहन। अच्छा, काहे का जीजी? अरे मारा बहिनी, एकदम दलिद्दरे घर का बिटिया हुआ। बतावा, सेतिये में इनके बाप बियाह कई दिहिन, कुछु देहे हैं? ना बहिनी गाड़ी दिहिन, ना सिकड़ी दिहिन, ना अंगूठी दिहिन, ना फ्रिज, ना अलमारी, ना सोफा, ना पंखवा दे होते, कम से कम एसीए दे देते। हाँ? जीजी, बात तो सही कहती है, गांव भर में सबले ज्यादा जबर तोहरे घर बाय, लेकिन तबो तोहरे बेटवा के एक ठो गाड़ी तक नाई मिली। हे जीजी, होत देखा परसों गोबरी के बेटवा का दुलहिनी आई। आ कहत हई जीजी, इतना दहेज पाए हैं, इतना दहेज पाए हैं कि मारे दहेज के उनका घर भरी गा। अरे जीजी, इतना सामान पाए हैं, इतना सामान पाए हैं कि घर भरी गा बाबा। उनके घर में जगह नाई न सामान धरे के। कवन ऐसी चीज नाई न जीजी कि जवन में पाए न हुए। फ्रिज, टीवी, पंखा, कूलर, एसी, बेड, बक्सा, सिंगारदानी, और घर का किचन का जितना सामान कहत है जीजी, कुकर, कराही, भगोना, चिमचा, पलटा, करछुल, तावा, बेलना, चौका। अरे राम हो, अरे जीजी कहाँ ले गिनाई? इतना सामान आए बा, इतना सामान कि गिनाई नाई सकी। गाड़ी, गाड़ी देहे यहाँ करिश्मा गाड़ी, 2.5 लाख वाली। अब सोच लिया बहिनी, सबका बेटवा 2.5-2.5 लाख वाली गाड़ी पावत है, हमार बेटवा 80,000 लायक नाई रहा। उहाई तो हो जीजी, ठगाई गई तू अपने बेटवा के बियाहे में। नाई जीजी, हमहू अपने कलवा के देखे है एक जगह ही, वही तो बिना मांगे गाड़ी दियात है, उहो बुलेट। और एक तोला सोने के सिकड़ी कहे हैं दिए का, सोने के सिकड़ी, सोने का अंगूठी, बाकी इरीज fridge, TV CV, bed shed, बक्सा फक्सा, का कहथिन सोफा सेट फेट, ई सब तो दियबे करी है। हाँ? जीजी जाए हमार भैंसिया ना तुराई जाए, जाए बांध दी। ठीक बा बहिनी जा। अब बतावा बहिनी, हमरे देवरनिया त पक्का नाई बना बा, अबहीं कच्चे के घर हुए, तबो ओके समधी ओका गाड़ी दियात है। अब हमरे त इतना बड़ा घरौ बना बा, तबो हमरे बेटवा गाड़ी नाई मिली। बिहान ले और इंतजार करत हई, अगर ना गाड़ी दिहिन इनके बुढ़ऊ, तब इनके बिटिया खदियर दियब, कह दियब जा लइके अपने बिटिया के राखा वहीं। बाबू, ए बाबू। का बा बेटवा? ए बाबू, दीदी अबहीं फोन किहे रही, बहुत रोवती रही। ऊ काहे के बेटवा? ए बाबू, जीजा, उनके माई कहत रही दीदी से कि अपने बाप से कह दिया, गाड़ी दिए, सीकड़ दिए, अंगूठी दिए, फ्रिज, कूलर, एसी सब चीज लाए के दिए, नाहीं तो का अपने घर मा रहइ ना दियब। बाप रे बाप, ई का कहत हा भैया? ऐसे कहत रही? हाँ बाबू, ऐसे कहत रही उनका बूढ़ा, दीदी बतावत ही रही। हे भगवान, बतावा भैया, इतना गरीब मनई कौनो खान कर्जा उधार लइके बिटिया के बियाह किहन, अबहीं कर्जा नाहीं भर पाए है। तवन हुआ देखा, एक्को साल ही नाहीं बीता, ये सब ई कवन नौटंकी नाधि दिहिन, गाड़ी चाही, घोड़ा चाही, यही चाही, वही चाही। बियाह पहिले तो कुछ नाहीं कहिन कि हमें ई चाही, हमें ऊ चाही। तो ठीक बा भैया, इतना जल्दी तो इतना सामान जुहाए न पाउब। चला पहिले बिहान बच्ची खिया चली, चली देखी कुछ समझाए बुझाए, हाथे गोड़े गिरी कि जान मानिन जाए। हाँ दादा, सही कहत हा। चला तैयार होइ जावा जाए, यही लागे चली। ठीक कहत हा भैया, टहल सहल बादू होइ जाए, पहिले ई काम जरूरी बा। चला फिर दादा, चला जाए। का कही दादा, हमरे तो थका लाग गए। कहन छेदी काका वाली साइकिलिया मांग लिया। अरे भैया, चला बस थोड़ी कई दूर और बचा बाटे। रोज रोज के साइकिलिया मांगे अपना आई दिया तो सोचत रहन अब की मंजूरी वंजूरी कई के पैसा बटुआरी लिया जाए, साइकिलिया एक ठो खरीद ली, लेकिन लागत बा संजोग ही न होइ पाई। देखा समधिन, हाथ जोड़त हई तो आपके आगे गोड़े गिरत हई, हमरे बिटिया के साथे ऐसा ना करा। जितना जितना सामान आप कहत हईन, उतना हमरे हिम्मत ही नाई न दिया के। अब आखिर कहाँ से हम दई पाउब उतना सामान? त लइ जाए अपन बिटिया, राखे रहा अपने घरे। अरे नाई माता जी, ऐसा ना कहें। बतावा समधिन, साल भर होइगा हमरे बिटिया के बियाह भए, अब तक तो तू सब नाई कहा कि हमें दहेज चाही। अब आज ही साल भर के बाद तोरे सब दहेज मांगे लागे। अरे समधी, तू नाई देखत हा गांव समाज में कैसे शादी बियाह होत बा? ये सब तोरी खान केउ फ्री बिटिया विदा कइ दियत है, जैसे तू विदा कइ दिहा। अरे तो समधिन, यह बतिया आप सदिया के पहिले न कइ देहे होतिन, तब हमार हिम्मत हुआ दहेज दिए का, तो तोरे घरे बियाह करित, और ना हिम्मत ही रहत तो ना करित। का कहूँ गरीबे घर देख के अपने दीदी से बियाह कइ देहे होइत। हमरे सब ना जानत रहेन आप सब इतना लालची हैं। देखा, जबान संभाल के बात किहा, लालच फालच के बात ना किहा। ई बतावा कि एका आजकल बियाह में गाड़ी ना मिलत बा? हमरे गाँव में देख लिया, सारा सारा लड़िके जवन एकदम घुंचू हैं, जवन न पढ़े लिखे आवे, न कुछ करे आवे, एकदम आवारा हैं, निकम्मा हैं, कुछ ना, कौनो काबिलियत नाई न, तवन गाड़ी पावत हैं। हम तो एमए कई के बैठा हई, नौकरी ऊपर से करत हई, घर दुआर हमार सब कुछ बना बा, सब कुछ रहते हुए हमका गाड़ी तक ना दिया तोहरे सब। अरे भैया, सबका करम किस्मत अलग ही हुआ था। आप तो दामाद जी पढ़े लिखे हैं, समझदार हैं, इतनी बढ़िया नौकरी करत हैं, तो दुई चक्का का, आप तो चार चक्का खरीद सकत है कुछ दिन में। अच्छा, रहे दिया हमका बहकावे का, हमें बुलेट चाही तो चाही। बुलेट के साथे साथे एसी, कूलर, टीवी, पंखा, फ्रिज और सोफा सेट, इतना सामान लाई के दिया, तब तोहरे बिटिया के हमरे सब राखब। नाहीं तो यही लागे लेहे जाए इनका। अरे नाहीं भैया, ऐसा ना कहा, अब साल भर राखे रहा अच्छे से, अब कहा तो अपने बिटिया के हम लेके जाई। हाँ, तो अगर चाहत है कि तोहार बिटिया खुशी मना के हमरे घरे रहे, तो बुलेट गाड़ी हमें लाके दिया बिहाने। हमार माई जितना सामान कहत बिया, उहो लाए के दिया। अरे भैया, हम अपन खेती बाड़ी, घर दुआर कुल बेच दिया, तब इतना सामान खरीद पाउब। हाँ, तो बेच दिया, अपन रहा सड़की वड़की पे, लेकिन हमका सामान दिया। हे माता जी, इतना निर्दयी न बना, गरीबों के घर के बिटियन के सहारा बने के चाही। हमका ज्ञान ना दिहा ज्यादा, हाँ? गाड़ी बिहान लाइके हमरे दुआरे खड़ी कइ दिहा, नाहीं लइके जा अपने बहिन का। ए दादा, लागत बा ये सब मनिहैं ना। एक काम करा, खेती बाड़ी घर दुआर जौन बा सब बेच दिया, बेच के इनके सबका इच्छा पूरी कइ दिया। हमार बहिन सुखी रहे तो हमहू फिर कमाए उमाए के कहूँ लइ लिया एक आध कमरा भर का जमीन। अरे का भा रे बिट्टी, तै काहे रोवत है? अब काहे से बैग वैग लइके भाग के आए है? ए माई, हमरे ससुररिया वाले हमका भगाई दिहिन। भगाई दिहिन? ऊ काहे के बहिनी? ए मम्मी, बूढ़ा हमार कहिन कि जा अपने माई से कह दिया कि जवन स्प्लेंडर गाड़ी देहे रही ना, वका लइके जाए, हमका बुलेट गाड़ी दिए। जवन पंखा देहे हैं, पंखा लइके जाए, एसी दिए। कहत रही जवन ई सोफा सेट, फ्रिज उरिज जे कुल देहे हैं, सब लोकल हुए, कह दे हमका ओरिजिनल कंपनी के दिए, तबे हम रहाई दियब, तुमका नाहीं भगाई दियब। हमका मार के खदियार दीन माई। आही रे मोरी मैया, हमरे बिटिया के मार के खदियार दीन। वनका यतनी हिम्मत, हमरे बहिन का मार के भगाई दीन। हाँ भैया, बुढ़िया मार के खदियार दीस। कहिस जा बुलेट गाड़ी और कुल बढ़िया बढ़िया ओरिजिनल कंपनी के सामान जब तोहार भैया खरीद के देइहे तब आयु। बढ़िया बढ़िया सामान ना है तो कुल ही दिया वनका। का गंवार समझे हैं इनका, हमहू राजनीति पढ़े हई। चलत हई यही लागे एफआईआर करब और दहेज प्रथा के केस लगाउब। ना कुल घरन का अंदर कराए दिहन त कहिन कुछ न दियब उनका, अब कुछ न दियब। वाह जीजा वाह, अपने बहिन के ऊपर संकट आवा त चलत हा एफआईआर करे, दहेज प्रथा का केस लगावे। अब हमरे बहिन का राखक ताईं दहेज मांगत है। तुही नाय, हमहू पढ़े हई राजनीति, चलत हई हमहू तोहरे ऊपर एफआईआर करब, यही लागे लगवाउब दहेज प्रथा का केस। हाँ, जा, तुहू माई बेटवा दुनो जने जेल में चक्की पीसे फिर जिंदगी भर। अरे माई रे माई, का रे माई, ई तो कुल खेलवा उल्टा होइ गया। चल बेटवा, यही लागे चली थाने, और दुनो माई बेटवा के ऊपर करी कंप्लेन, लगाई दहेज प्रथा का केस। नाहीं समधी जी, ऐसा ना करा, जवन मामला बाटे यहीं रफा दफा कइ लिया, कंप्लेन करे ना जा। काहे, काहे ना जाई कंप्लेन करे? साल भर होइगा हमरे बिटिया के बियाह भए, और तू आज दहेज मांगती है? चलत हई लगाउब दहेज प्रथा का केस, जा जेल में चक्की पीसियो। अरे नाहीं समधी जी, माफ कइ दिया, गलती होइ गई। तोहरे बिटिया का आज के बाद कुछ ना कहब। कौनो दहेज हमका नाहीं चाही समधी जी, कौनो दहेज नाहीं चाही। ना हमें गाड़ी चाही, ना सीकड़ चाही, ना अंगूठी चाही, ना सोफा सेट, ना एसी, कुछ नाहीं चाही। अरे हमरे तो पैसा हइये बा, हम खुदे खरीद लेबै। ओ जीजा, जाई, जाई थाना? अरे नाहीं साले साहब, माफ कइ दिया, गलती होइ गई राजू। अब आज के बाद दहेज का नाव न लाउब अपने जबान पे। दुबारा अगर हमरे दीदी कहियो परेशान किहा दहेज के ताईं, तो फिर जान लिहा सीधा जेल ही जाबा। अरे नाहीं भैया, कहियो कौनो शिकायत न होए। हम तब कहत रहन जाई एक दाईं दहेज प्रथा केसिया लगाई दी, तब तोहरे सबके ज्यादा समझ में आई। अरे नाहीं भैया, तोहरे गोड़े गिरत हई, दहेज प्रथा केस न लगावई जा, हम समझ ही गयन। समझ ही गया? दुबारा त ना परेशान करबा हमरे बिटिया का? नाहीं ससुर जी, दुबारा कहियो जिंदगी भर न तोहरे बिटिया का परेशान कर। हमहू कुछ न कहब समधी जी, तोहरे बिटिया का रानी बनाए के रखब, रानी। चला ठीक बा, कम से कम अपने बिटिया के जाति तोहरे अकिल आई गए। तोहरे बिटिया के साथे ऐसे ना भा हुआ तो तू समझबो न करती। अरे बाबूजी, निधड़क रहा, हमरे साथे कुछ ना भवा बा। हम तो ये अपने माई के सबक सिखावे के मारा ऐसे किहन है। धन्य हुआ बिटिया, धन्य हुआ। हमरे तो अचरज हुअत बा कि कैसे इनके कोखी तू जन्म ले लिहू। कितनी लालची हई और तू कितनी बढ़िया हई। अगर बिट्टी तोहरन खान सबकै नंदी रहे ना, तो केहू के घर उजरबै न करे।